जा, देख ले मेहरारू के। लगे बैठा जुआ हेरवावत है। ई का हुआ भैया? ई हमार गया बाबू के लगे, वहीं आए थे बाबू के। छुटरा जी नैहरे आवता, समझे कि ना? हाँ, चल। तो हमका पता है, तू पहुँचत या अपने गाँव में ना, तो बावन निपोरा बतौबे करबू। अच्छा। और चार ठे लगा ले। चल कसम। काहे करिया करिया देखाता है हो? ना, बढ़िया देखाता है, देख हम अच्छा लागत है ना, जा। हाँ, अरे चलते हैं, जानता है, कौआ ना होई, हैं, बकुला ही, हमरे ऊपर जमे, तोहरे ऊपर जमे, करियंडू, चला। बकुला ना तो घंटी है हमारे, ठीक है? शहर से भौजी आए हैं, समझ ले फिर। पहुँचते मान तू चपकाइन त लेब। देखा जी, जरा जिन हमार, ठीक है? चला को चला ना, फिर हम ई लौटाओ देत हो का? अब भौजी, भौजी रट खाबे। राल टपकाई लागता है? अपने तो कहो गया है, बम्बई से आया भौजी हमार, चलते राखी बान्हब, बढ़िया बढ़िया इनाम मिले, तोहूँ पउबे। तो हम भैया के बान्हत, तो तोहरे दीदी देहरन का इनाम? हाँ, इनाम देहरन का ता दीदी? ले रे ना, ले होबे ना इनाम। तो आ दीदी, दीदी ना करो, ठीक है ना, चापत सही न होइ जाबो। हम हुरब ना। चली यहाँ। पहुँच जाबे। तनी और लगा पहुँच जाए तो अपन देखाओ भौकाल देखी, कुछ कहने पाई हमार, ठीक है? हाँ, चल ना तो भाई, यहीं मारब तो निपुर जाबे। निपुर जाबे। बतावा तो हाँ, हीरो बन जा, तनी सही से होइ जा। तोरे भैया तो नीके है, ठीक है? हमरे भैया के तुलना जिन करा तू, समझे? आपन शकल देखा, हमरे भैया के शकल देखा। अरे वो कमात हैं करोड़, हम कमाई अरबन, ठीक है? हाँ, तब एक ही बेल्ट है ना, अब वो मुँह जिन खोलवा हमारे। अरे बेल्टो बिना ना लगाए कमरिया कमजोर होइ जात हमारे। तो तोहार कमजोर होइ जात ना। चला। हाँ, चली जा। जब हम क्यों हइयो ना सार तो कहाँ जाती है? नहीं, और अंदर चले जाए, चपका हुई हम अंदर। तू तो सही बहुत ताना मारे ना, ये देख, ताने तोरे, ताना पेट नहीं भरता, जिनी कहता हम आई पैदा करें किया। हियाँ से ना देख पावत या मोहरे लगे से। नैहरे अपने आई, समझे? भैया भौजी का करती हैं, का नहीं, तो का अंदर चापे चली जाती है। हम कल भाई की धरी। हाँ। ना, भैया, ए बाबू, बाबू, भौजी, कहाँ चली, कहाँ गई? ए भौजी। हाँ, डुग्गी पीट दे, एकदम सुनिए। देखी बाहर, वाह देखा, गेहूं डाले हैं, सारी गुलकी उलकी छीटत ही है। पहले इनका सारन के कुछ पता ना, ना गेहूं छोड़ छाड़ के चला गया, पता नहीं का करता है बाबू, का करता है, कुछ पता नहीं चलती है। चला गेहूं हटा ले। हाँ, आए तो ही नहीं है। अब तोहन गेहूं बीनबू, तोहन भरबू, खावा जाए। भैया भौजी घरे में का करता है, ससुरारी आए, इज्जत देक चाही। आ, इज्जत देत तो वहाँ गेहूं आई, गेहूं भरी, बटोरी, ओका देखी झुरवाई, इज्जत और बेचारू कितना दे। अब, हाँ, भौजी वहाँ पसंद ताप में, काली पसंद ताप गया, का हुआ? हर साल आरू वो बना गेहूं तक घर हो आथिन। तो का करी? से लड़ाई झगड़ा करी? ठीक ना बाबू बोलावथिन। बाबू से ओकर बात करी ना भाई, बाबू को हम बताए। तू चला जाइए खेते दुआरे, तू हमका तोका मार देंगे तो। खेते दुआरे ससुर का, भैया भौजी के घर में भीतर हम बैठा, हाँ, काज नहीं का बात। आज एक पंचायत कई रहा, ठीक है? बहुत पंचायत कर, चला, जौन करे, करे। इनका बुलावा बुढ़ाऊ चतुर के। पहले इनका भौजी बताई, तू इसे करबू, गेहूं वहूं पानी उनी बरस जाए, भीज जाए कि नहीं? हाँ, हम ओका हटाई, नहीं ये पतो तू, हर चीज तू लेत गया, हिस्सा हंस गया, चार दिन से नैहरे आई जाई, तो चलिए हम तोहार काम करी। हाँ, एका तो बताई हम, सही पूछे ना। हाँ, पाई यहाँ डिजिटल मेहरारू ने तो ऑनलाइन खाना मंगावे वाला। ज्यादा ना डिजिटल मेहरारू पाए। काहे का कह ना सकत रही नो? कह ना सकत हमको का और। अरे डिजिटल मेहरारू बाटे ना। दबा जब कटवा, समझा? अखियाँ निकल के नाचऊ लागी। हाँ रे, प्यार मोहब्बत कम से कम तू ना बोल, हम अकेले जाके इज्जत तो करी हैं। अच्छा, बड़ा इज्जत वाला बना, अकेला आके इज्जत लेवा सा, हैं? ऐसा सोचबे ना, तो तहाँ अखिए निकोली ले हम। मान ला कबो तोहार तबियत खराब होइ गए, जब हमका जाए को चला जा, दीदी पानी करिहें, सेवा करिहें, कम से कम दो चार लोटा पानी पियइहें, बगली बैठइहें। अच्छा बच्चा, हाँ, मेहरारू हम तोहार। और दूसरी बात, तू हमार पहिले गड्ढा खोद के बैठा है का? हमार तबियत खराब होइ जाए, हम जाबे। अरे सराहा जहन का हम प्यार ना करब, प्यार मोहब्बत समझत यह, तू समझत या दूसरे कुछ समझत है। दूसरा कुछ का समझत है? अरे सराहा जहन बगली बैठ के बतियाइन लेब का, हमारा नोच लेब का हम? तो ठीक है, हम ऐसे नहीं जैसे घुटकी दे दबाइन देबे, तो मर जाबे का? चला। अरे चलबू तो हाथ निपुरे रहा था, पता नहीं का। और का निपुरिन रहा तू, जब देखा तब निपुरिन रहा तू। निपुरी का करी, निपुरी है, का सही? हाँ। बैठ। बोला। अरे यार। बात ये बिना हमार बाप बियाह कइ दे है, तोहरे दिले है ना? तो का बता, दुइ परानी में चलत है ना। हाँ, सही कहे, ला, ला हेरिन दे, ला। पहुँच, पहुँच जल्दी। अरे, गोड़वा जिन छुआ, पाप लागे। अरे, पाप न लागे, हम बाप ही तो है। अरे, बहुत पड़ गए यार, ये तोरे जुआ तो। जा, देख ले मेहरारू। लगे बैठा जुआ हेरवा होती है। ये का हुआ भाई, ये जुआ हेरत हा तू भौजी के? अरे कुछ हेरा ले, हेरा ले, हमका का शर्मात, ये हेरावा जुआ हेरावा, चाहे गोड़ में जावा। इतना अच्छा काम चलत रहा, का नहीं खाता। हाँ, हाँ, तहार तो कामे चल रहा है। ये बिना भैया कहे डिजिटल मेहरारू जिन लेके आवा। अब देखत तो है यार, मेहमान का करी यार। नहीं, हेरा, हेरा, बतावा, हमारे भाई तू जुआ हेरवावत गया, गोड़ मिजवावत गया। दूसरे के भाई से जाए के हेरवाई का, तब तो का कुछ छिनारे हो गयो। नहीं, नहीं, तो खुल्लम तू जुआ हेरवा, जुआ हेरवा खातिर बियाह करे हैं बाबू, हमारे भाई के तोहर साथे। ए, तू तो जब से आओ, बहरे खावा खात या कबो नहीं पूछी, वहाँ भौजी का खजुआ। 4 दिन से आए, हाँ। अरे बताओ। 4 दिन से गया ही, तेरे के हम चले जुआ हेरी भौजी का खजुआ था। काहे जुआ लेके आऊ? अरे नहीं घर दहेज पाए रहो का जुआ? अरे तो पड़ के केहू दहेज नहीं पाए रहा। हाँ। अच्छा? चला ये बताओ पहले, गेहूं का करे घमो डाल दिए, का हटा ना पाओ, तो गंदगी आए तो का हटाए उठाए, बदरी बुनिया भय बाटे। अरे बिट्टी, काहे बोलत क्या है का? का करी केका बोली, भैया? तोहका बोले के चाही। अब ये हपटिया रे, ये है, लेकिन वही नहीं का, मतलब, तू जुआ हेरता अपने मेहरारू ना के पता गेहूं में डाले है, हाँ, छेड़ी पकड़ी चबात गया है, का करती है? अब आई नहीं यहाँ बिट्टी कहीं लेबू त का कुछ बिगड़ जिए का रे? अरे तुम हर गुलम्मा है क्या यार? कुछ बिगड़ जाएगी ना? कुछ याद है, हम कहाँ कमाई खाई थी ना? इहो सार मेहरारू कती बोलत बा, देखत यह। और का मेहर गुलम्मा ये हाँ। वाला जुआ हेरता कैसे बोलत यहाँ देखा, इतनी हिम्मत। अरे हमार बहिनिया। बहिनिया तो का करी, हमका मरिएगा तो इनका मारे, हमसे तो अच्छा ना हो। मार देंगे, सही लो दो तीन चट्टा। हम एको ना साहिबान। हाँ, तो हर हट तो है ये है, तो का साहब। हाँ, तोहरे मुँह नहीं लागे बेकार है, अब ई बात हाँ, बताई। तो हमरे मुँह जिन लागा करे ना, और ससुर का आदमी कहाँ का बात है? तो जुआ हेरा, हेरा भैया, मेहर गुल्लम मत है ये। और माँ भैया जब बियाह ना भा तोरे साथ है ना, माँ भैया ठीक ठाक रहे। जैसे बियाह होइ गया, तब से बहिनी ना कि नैहरे आवत ये है, कि लावा, हम उनका इज्जत पानी दे, तो अपने न मस्त रहत हन भैया, जुए। सही कहे बिट्टी। हाँ। का सही कही? तो मेहरवासा रहे, का करे ले आया, हाँ? तो अपने भैया को इसने छुट्टा सांड रखे होती ना। चुप! चुप! अल्लाह ना समझत नहीं। या, तो भाई अब वहाँ जाके चुप, बोलत ही है, हाँ? लेकिन ज्यादा बोले तो कहबो करी भैया। सुन। बहुत हरहत है। हमार बहिनिया आज आई है ना, तब तक का ओकरे सामनवा त इज्जत के रक्षा पर ही नहीं जाए, का कहे अपने ससुरवा में। चाहे जौन काम का कुछ फर्क नहीं। उनका कोनो लाज शर्म नहीं है। लाज शर्म होत कैसे? चला, बात, बात करी थी। चुप रहो, जिन जे बाबू के लगे। नहीं जाई जा, बताओ ता। तो ये पसर के जुआ हेरा था, शर्म लिहाज सबके धोक पी ली ना। गेहूं में डाल दी ना, बकरी कोरी खा दिया है। अरे मान ले आई बाटू खाबू त बिट्टी, तनी डोलाइन दूध का भवा। अच्छा हो करे लागे तू पसंद ताप है। बहनी ज्यादा तो का मेहरारू दिखा दिया है। बना खवाए तो नहीं, वो बहुत फैला दी थक। भाग जा बस में। बहुत बनाओ दिया, ठीक है, चलो, बाल बताइए। तू जान तो आया जी, तो कल देखा दाना पानी कुछ ना देखो, नहीं तोरे बहिनी होते हैं। तू जा। तो कहाँ जा, अरे जानती है? हाँ। हमार बहनिया यार, तोहरे सामने इज्जत रख ले, ओकरा नहीं, हमार बहनिया जानती है, जाए कर नैहरवा में ससुरवा में कुल कहे, मतलब सर नैहरे से आए नहीं है, और ससुरवा में जाए तो कहे, "हमार भैवा मेहर गुलम्मा है।" और का काठी मेहररुआ को जन गोड़वा मीजत रहा था, तो का कहे फिर पूरी दुनिया में? तो गोड़ो ना मीजत रहा, खाली जुआ हेरत रहा। अच्छा। करवावत रहू, खुले आम देख ली, मान ले पर्दा में हेरवावे के चाहिए ना। तो अंधियरे में देखावत नहीं करते। अरे हम बत्ती लगा के ऐसे, ऐसे। तो आता है तो हम चिल्लात है अपने बहनी को देख के, बहुत आया बहनी मारा। जा, जा, तू जा। माँ एक ठे सोने के बहिनी आया है, वो चपराहा सोचत यहाँ चली जाए। रुका बा, लेकिन बिट्टी हमार गया है बाबू के लगे, वहीं आए थे बाबुओ पे लिए। अब का बताई, हमार बहनवो ना आए होत तो बहिनी आए होती तो सही रहे, लेकिन अब हमार बहिनियों के साथ बहनवो आया है। अब हमार लय फजीहत भाई, अब भाई दोनों जने मिल के मरिहें, बबुओ मरिहें, बहिनियो मारे, बहिनियो तो बड़वा रही है, अब करी का? चल, तही जौन होए देखा जाए, राम भरोसे। अरे तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? अच्छा। का बताई, बेरन सेरन लगावे के पड़ी है। एक ही पतवा का लेहे ही इंग्लिश मीडियम, उहो दिमाग खाए है। बिटिया बोलाए ही, देखा आवत होए, अब उहे लगाए हमार धान ओन। का हो बाबू? अरे, आई गए मेहमान। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते बिटिया। अटक के मर जाता है ये खेते में। भैया छोड़े आओ, हुआं जुआँ हेरवावत यहाँ हो। जुआँ हेरवावत यहाँ? और का, गेहूं साथ दुआरे पड़ा बाटे। हमसे तो कहीं गेहूं वहूं झुरवावत ही। का बाबू? हाँ? ये अंधेर कब तक चले? अब का बताई, अब चली देखी तो बताई उनका सरऊ का, इहे जुएँ हेरी हैं। का चलबे देखबे, ई बताओ, हम आवत ही इतनी दूर से अपने घरे से आए, कहे चला एक लोटा पानी मिले, पानी के बदले हमका का कहतन कि झकबो ना भन बोलावत है, पहले हम गेहुआ देखत है, बकरी चरत हियाँ, चबात हियाँ, छीटत बोवत हियाँ, और घरे में गए हिले देखत है भैया जुआ हेरत है। ये खातिर भैया बियाह करे है का बाबू, जुआ हेरे खातिर? अब हम तो बड़ा बड़ा कमात रहा, क्या बढ़िया पतोह लइके बे। हाँ। आए फेंके त बहुत, हमार पतोहिया इंग्लिश मीडियम में बा, हाँ? ये अब इंग्लिश का करी, देखत तो हा, इंग्लिश मीडियम लाइक भोगत तो ही। का भोगत हा? धान देखत हा हमारे यहाँ, लगवा ना पाया धान। हाँ, इतनी होई गया यार, महारानी हूँ। नहु ससुर बोली न पावत हुई ओसी। अरे अब इंग्लिश मीडियम में हड़का लेत हमका का करी अब? वो ध्यान दे, डरावे करवे। हमरे सबके रहते हो चिंता न करा करा बाबू तू। चाप दे करा करा, जौन होए देखा जाए। चला ठीक है, आज चलते हैं फिर उनका अच्छी से खबर ली थी। और जानता है, हाँ। जब हम भैया से कहे ना, हाँ, हाँ। हाँ, तो भैया ऊपर से हमका बोलबो भएन, और भौजी अलग अलग तरीके से हमका गारी देती हैं, बोलिन कहें, "तू तो बहुत लायक हो, तू अपने घर दुआर का कर चली आवत हो।" हाँ, वो नहीं बोल पाएन का? और मेहर गुलम्मा हो। अच्छा। अब का, वो का सार ऐसे में है, वो लगे सेवा करत पड़ा बा, आँखिन का तो। और फिर ओकरे बाद जानता है, हमका बोलिन, बोलिन, हमका भाइयो बोले हैं। हम पहुँचते मानता है, मेरा बात सुनिए, हमके कहे के लड़ा, पानी दे हमको भाइयो अरे चुप रहा बिटिया, रोवा जिन। अब चलते हैं, उनका ससुर को बताए थे, आज सुधार दी थी। ने? हाँ, बताओ, बताओ, नैहरे आए, सोचे चला, तनिक भैया रे हंस बोल लेबे, तनिक जीवान हो जाए, घर ससुर मोह से इतना परेशान बाड़न। अब उन्हन के दिखात तो है नहीं कि हमार बहिन आया है। हम ना कहे आए, मेहरारू के चक्कर में पड़ा रहा तो हुई कोठरी में दिन भर, हाँ। कुछ करे के न धरे के सारन का। बतावा, गेहूं धान झुराए जात। हाँ, हमारे इतनी दूर से कहे जाई भैया के राखी ओखी बानी है, महंगा महंगा कपड़ा लड्डू राखी लइके आए, लड्डू कहे बाजारी से खरीद लेबे आए, भैया के कहे राखी बान्हे के उनको भुलाई गया राखी यह है कि ना हो। हाँ, बहिनी भाई के प्यार वाला मुँह आए बाटे, रक्षाबंधन समय आए है, तो मेहरारू के दिल नहीं हेरवावता। ओका कहे जिन चला, कहू ना, हमार भैया शहर से आया, बढ़िया बड़ी महंगी महंगी साड़ी लाए हो। अब यह जानत होत बाबू ना, हम आए हो, आए तो ना, मऊ आए अपने मन से तो लियाई के आए, का सोचे मा मन से तू हमका जाए को ताना मारे। अब ओका ये फिकिर हो बिटिया त का बताई अब। का? हाँ, ऐसे का झूला रहा बे, उनके डरते बोलते हैं ना तू। चलत ही आज उनका सुधार देब सरऊ, बताई थी, जुआ हेरवाई थी आज उनका। हाँ, बस ये बताई बताई जैसे लागत है तू मार खात रहा थे, हम ऐसे चला, आई घाम जुराता। चला फिर। बतावा। तू चला। हमार बहिनिया गए, आओ फिर से हेरी, आओ। चला, पहुड़ा। अरे पहुड़बू, हमन कहाँ जात है? अरे हमका निपोर देबो, वैसने लागत है। हैं, तो है भाई, निपोराइन वाली बात क्या है? खजुआ का ढंग से देखे। उहे करत ही और का दूसर कुछ थोड़ी करत ही। हटा। ए, हेरत तो ही और का करी? हेरत आ कुचारत आ, हमका लागत अपने। या, या देखा या, या बेशरमू देखा या। देख ले, है ना? ई का करत है बे? हाँ। अरे यार बाबू, कुछ नहीं यार, कहाँ जात गया वाला रे, दुनिया बाबू है दे। अब बाबू का तो शर्म नहीं यार, खोखर कार के नहीं आ सकते हैं का? अच्छा, खुले आम जुआ हेरवावत ही, देखत बा, खुले आम जुआ हेरवा खोख। के बतावे बिटिया? अबे हम बताए गए दादी बाबू लगे बतावे तो सबे तोरे शर्म लिहाज नाना के चाप को लड़ी आज हेरा तहाँ हट ना सकत या, ले। सही या बेटी, तू का आऊ मारू हमार पलीता धो दू। का बाए है? हम कहे चली अपने भाइयों के राखी बांध दे, तोका कुछ याद बा? हाँ। ऊपर तो कहता अरे का बाऊ? राखी या बिट्टी? हाँ, राखी से तो तुम चुगली पे आ गए। अरे नहीं, हे, हट, हट, हमार बहिन राखी बांधे, समझो? का जी तो पहले जुड़ाई गया बता, तोका सब देख के, हैं? तब से करतूत देख के का राखी बांधी, ऐसे मन करे से चली जाई बस। तो से ए कुछ ना बिट्टी, राखी ऐसे बांध। जिन करू, रखिए बांध दो बिट्टी। कौन मुँह बांध दे, कौन मुँह तू बनाओगे राखी? ये ता सहूरे है, राखी राख, बहन भाई प्यार का जाना, जानत होते ना तो भाई याद हो, तोका याद हो ना आया राखी आवत या माँ बहिन आवत या कि ना आई गई, देखदा तोका देखे, जुआ हेरत दोबारा फिर बैठी है तू। अरे बिट्टी, जाना का बाबू। करी? हाँ। जौन भैया कमा के लाए हैं, दे दे, हम सब लग निकल के जाई। जाना राखी साखी ना बाना, देखत है सब मेहरात आई। हमारे भैया कमाइन पे जुटी है, का कमाई दे, धरे होइए सब भौजी, भर भर के पेटी में। अरे उनसे तो हम पटाक लाइन लेबे। हाँ, क्यों अरे दूसरे फिर घरे रह, का अपने भतार के रखे है ना? हाँ। तोरे काहे मिर्चा? ना, तू रखे रहा, जब भाई तू अपना अरे बोला जिन, हमार बहिन भाई साल भर एक त्योहार आया, तू तो मारू नरक बोआ दो। जुआ का हेरवाओ, पूरा नरक बोआ दो। अब के लागत हमार कलाई सोनिन रहे। माँ बहनियों गुस्सा के भाग जे लागत है। भाग तो जाबे, कैसे राखी करतू बांधे तो? आ रही तो राखी बांधी ना, वहाँ बुढ़ऊ से आग लगाई, अब मनसेधू से नहीं हेरवा, जा गाँव वाले से हेरवा, है ना? तो कुकरम करावत याद बहिन, ओकरे हइये कि हाँ, माँ भाई वो बह गया है। तू कुछ बोलते नहीं, अब बेटा बताओ का? का बोले? बोली एका? देखा तोहार दिन में ही घरे में घुसा रहत है। न खाए के देख, न पिए के देख, या झुराई जाता है बाबू। देखत ये बाबू कैसे एकदम सिंगल हड्डी को हो गया, मोट के रहन, मोट टाट के। तो सोचत रहे, एक आध महीने के ले जात, डबल का हो जाते हैं। हाँ। बुढ़ऊ। ले जात काम का दे देंगे हिसाब से, तब तो कहू नहीं हम आया, हम। हाँ, ओकरे दांत कहीं हम आया, हम बेटवा ही। अच्छा बिट्टी, ते रखिए बांध दे तो बताई। कुछ ना बांधब राखी ओखी। ना बांधब राखी, ले, अब की हमार कलाई सूने होइ जाए। तो हम रोके हैं का तोहरे दी? उहे कहती नहीं है तू। हम तो कुछ बोली है ना, घूरस खड़ा रही है कि लावा बोली बोली बेटा पतो ऐसे हम जात ही। जिन बोला भैया राखी जन के जुआ हेरा, हम जाते, तू बोलबे ना। का करे, हाँ? मुंह बंद करे हैं। बोलत बोलत तो थक गई, का बोली ये का? हाँ। तो थक गा तो केथा भी ना आए हैं हियाँ। दे, लग केथा भी चाहता ना नहीं रहा। चला बोलत है आवा, हियाँ। चली हम तो जानू कि नहीं। ये ससुर न बिटिया की तरह बोलता है, क्यों तरह बोलते ना, नहीं, के ससुर के गए अरे यार, मेहमान रहा यार, बिट्टी के हमरे रखिए बांध दे दे यार। हाँ, ना, राखी ना बांधब। कपड़ा उपड़ा लावा है, दे दे, चली। तो रखिए तो बांध दे बिट्टी, कपड़वा देब, मान ले पैसवा देब, कपड़वा बांध दे। पहले कपड़ा दे तो। कपड़वा लाइ के दे दे। पहले कपड़ा देखावा तो। कपड़ा उपड़ा ना चले, ठीक है? सोना चांदी चाही, ठीक है? लाओ, सोना चांदी कुछ है? अरे बिट्टी, कमात तो देब न। का कमाबे मेहरारू जी हेर के? 10 साल बाद लौटे हैं, कहता कमात तो देब, देख ले। वाह, कहे सोना चांदी, त इनके मुँह फूल गए, देखा था इनका मुँह फूल गए। तू आपन सोना चांदी रखे रहा, समझू? अरे। सब्जियाँ लीनी है। हाँ। जा, तोहरे चक्कर में बहिन आई बा कि बिना राखी बांधे जा रही है। देखा, हमारे दोस्त छीन दे है। तो के कह दे? जानू, अपन खुद कह दे। आवा बाबू के लली चली, दू जने रहा है। बाबू काहे ले ले? ये बाबू रहा है, खा चाहे मरे जाए ना। हाँ, बाबू, जा, चला। चला। कुछ ना बाबू, जाए। ले, हमार बहिन आ रही राखी बांधे, तोहरे कुकुरम से जुआ हेरवा ले। तो धरे आ 2-4 किलो सोना मांगत रही, दे दे हो। अरे बहिनी नहीं आ, दे दे ते का उखड़ जाता है? हाँ, 2-4 किलो सोना कितने का आवत है पता अरे जाही जोन आवत, हमार बहिन तो बहिन सब दिन की आता है ना। तो धरे हो तो दे दे ना, हम मना तो ना कि जिन दे। बोलू जिन नहीं है भाई, करबुझिया। ज्यादा जिन बोले। बिटिया तो बहिवाइन दे है, ये करबे। का करी यार बाबू, अब हमरे कुछ समझिन में नहीं आवत है। जात है महू खेते बारी, ई मरा। हे बाबू, हमहू के लिया चला यार।